बताई बहिनी, हमार तो जीव जरि जात है यह घर के परिवारन से। जौन झिनकुआ के बप्पा है, उनसे हम और कचाई गएन, हारि गएन हम उनसे। सूत के उठे हैं, का जानी कहाँ निकरि गए, गाँव निकरि गए कि चौराहा पे निकरि गए, हम जानी नाहीं पाएन। अपने तो ठंडी लागत है, स्वेटर लादे रही हैं, जर्सी लादे रही हैं, ऊपर से सलिया ओढ़ ली हैं, चदरिया ओढ़ ली हैं। अब भैंसियन गोरुअन के नाहीं ठंडी लागत है? इतना नीक के घाम भय है, नाहीं कहिन भैंस गोरू लाव बाहरे बांध देई, थोरे कहीं अनहु सबके घाम लाग जाए, नहुआए धोए देई, महीना भर होइ गए नहुआए नाहीं गई ही। का करी बहिनी, हम्मे तो कुल कमवे रहत है, अबहीं तक भीतरे बझान रहेन, अबहीं छुट्टी पाएन है, निकरेन भीतर से। यही एक ठू कहिया बाहरे लाग बांध पाएन है, और दुइ ठू तो बड़ी मरकही हैं, मार दिया हाथ गोड़ टूट जाए, कत्थुम ना होई हम। ललकी दखिनहिया नाई देखात ही कि तनिका कहि दी बहिनी लाठी लइके खड़ी रहो, गइयन के अपने बाहर में बांध दिए हम। वह भतार काटिन खाली गरज से आवत ही, नहीं आवे ना हमरे घरे। एक लोटा दूध दइ दियो बड़की जीजी, खीर बनावे के रहा, एक लोटा दूध दइ दियो बड़की जीजी, सेवई बनावे के रहा, एक लोटा माठा दइ देती, चूरा खाई लिए। खाली यही कुल मतलब से उन्हें देखाए परत ही हमरे घरे। बूढ़ो नाई देखाए परत ही, खाए पी के का जनी कहाँ निकरि गई। उन्हें तो खाली ऐसा ही यह चिंता सताए है कि खिचड़िया नचाई हमार बिटिया एक्को आई नाई। रोज फोन लगावत ही, कहिया आइबो बच्ची, कहिया आइबो बहिनी। अब तोहरे ही सब बताओ भइया बहिनी लोग कि जब अपने अपने घर के एकसरुआ हई, केउ नाई है करे धरे वाला, तो कौनो जरूरी है कि हर त्योहारवे का आवे नैहरे? लेकिन नाई, एका नाई हमरे बूढ़ा के समझ में आवत है। उन्हें तो खाली यह है कि हमार बिटिया हरदम आवे, हमरे घर ही रहे, उठाए उठाए दिए ई कुल चीज हम। ई नाई सोचती कि अपने घरे हई, हंसी खुशी से खात पहिरत हई तो ठीक है, रहे अपने घर ही। ए बड़की अम्मा, ए बड़की अम्मा, हियाँ आवो। का हुआ रे कनठवा, ते का मुहाई गए? तहु भैया देखाए परे है। अरे बड़की अम्मा, बड़के पप्पा के संगरिया रहन खेतवा में, जहाँ बड़के पप्पा हैं। मने वह खेतवा में का बनावत है? घरे भैंस गोरू चौवा चांगर रहिन, चार ठू का नाई देखे के चाही? अरे बड़की अम्मा, पानी चलावत हिन बड़के पप्पा को हुआं में। कही ना कि जा बड़की अम्मा से कह दियो कि चाय पकौड़ी कुछ लेके आवे। बना के धई गए हैं, अब हम चाय पकौड़ी लेके आई थे। जाओ कह दियो भैंसिया गोरुन के आवे घमवा बांध जाए, तब जाए जौन मना कहे जौन करें। आवे वैसे खाना पानी खाइए, चाय का जून नाई है अब। अरे बड़की अम्मा, बड़के पप्पा अइहैं नाई, उन्हें कुल खेतवा सींच के ओरुआवे का है। बिहान जाए के बुआ के यहाँ खिचड़ी लेके। जहाँ मना कहे जहाँ जाए, जौन मना कहे जौन करे, उसे हमसे मतलब नाई है। ठीक है बड़की अम्मा, हम जाए के बड़के पप्पा से कह दी था। हाँ जा कह दे। आज इतना दिन से घूमत रहे, नाई खिचड़ी के ताव लाग रहा है। हो आज गोहूँ सींचत है तो बिहान खिचड़ियो ले जाए के ताव लाग गए है। हमें लागत है बूढ़ा गई कहूँ साल काट बैठावे, बिटियन के खिचड़ी दिए खरती। चली तनिका हमहू देखी तो खेतवा महिया किए किए है, वहीं होत होई पंचायत। अरे खेतवा छोड़ के बड़के पप्पा कहाँ चला गए? तब तो बड़की अम्मा गरियावत ही दिन भरन है। अम्मा कहीं जाओ घरे, बड़की अम्मा के अपने बुलाए लाओ, नहारी पानी ले आवे कुछ, अपना निकल गए चौराहा पे। जाई तो कोनो चालाकी समय घर पठाए रहे। तने कलुआ ना जाए संगरिया ये खट्टी। अरे करेठवा, तै तो कहत रहे कि बड़के पप्पा पानी चलावत हैं, खेतवा में क्यों नहीं देखात है, कहाँ चला गई? अरे बड़की अम्मा, बड़के पप्पा हमहू से झूठ बोलिन, अपना चला गए चौराहा पे, हमें घरे भेज दीन। ये चलू या पहिया नाई धान गोहूँ सुख से होत है कि होई जाए समय से कहियो। खेत खाली रहा, रोज कही झिनकू बप्पा गोहुआ बोई दियो, झिनकू बप्पा गोहुआ समय से बोई दियो, तो एक महीना बाद तो गोहूँ बोइन है। अब ये सींचे लायक भया है, वो नाई सुख से सींचत है, चौराहा पे निकल गए। पानी कहूँ यार बहात है, कहूँ वार बहात है, ई गोहूँ होई? तो कमवा ना है बहिनी, ई दहिजरा के पुतवा नीक से करे, ना अपना सुख से रही, ना हम्मे रहाई दिए। अरे बड़की जिज्जी, ई कहाँ पानी वानी चलावत ही? अरे ललका काकी, बड़की अम्मा ना पनिया चलावत ही, बड़के बप्पा आए रहे चलावे। बड़कनू कहूँ देखात है ना है खेतवा में। अरे जनते ही बहिनी, केतना नीक है बड़कनू तोहार। देखत ही अपना चौराहा पे निकर गए, पानी यार वार कुल बहात है। काउ कहे बड़कनू का, ई नाई कहते मने सुख से पानी दानी चलाए लिये, पैदा हो जाए गोहूँ समय से, इतना लेट के तो बोइन है। दौड़ दौड़ कलुआ दौड़, मशीन बंद करके आओ, दौड़ दौड़ मशीन बंद करके आओ तो। आज बड़की अम्मा बड़के पप्पा होते हुई। जाओ करेठऊ, हम जाई थे घरे, चाहे चलावे पनिया, चाहे आग धई दिया जर जाए, हमसे मतलब नाई है। हे बड़की जीजी, चलती हमरो गहुआ देख लेती हूँ, खदिया बोवे लायक होत तो लाई बोवाई देइत। काव चली ललका, हमार तो को दिमाग नाई काम करत है। घरे भैंस गोरू कुल छोड़ के चली आयन है, बूढ़ो के नाई पता है कि वो नहीं भैंस गोरू देखती हम चली आयन हरिया तो। वही दखिनहा घरा बैठी तो रही तोहरे बूढ़ा। दखिनहा से कहत रही कि फोन लगाई दियो हमरे बिटिया के, लगा लाओ बतुआई लिए। मने घरे नाई बतुआए पावत रही। हमार मोबाइलिया रहबे किया, झिनकू बप्पा के रहा, चाहे जैसे कह देती तो लगाई दियत। अरे तोहरे फोन से बतुआती तो तोहर बुराई नाई कह पौती, वह बतुआत ही आपन। तो बतुआए, अब बतुआए, जेकरे मोबाइल से बतुआत ही, तेही घरे अपने बिटियन का लइके आ। अब तो हमन के बिटियन के पूछ नाई सकित है, अब कौनो मतलब नाई है, आवे और चाहे ना आवे। जीव भर हमार जार देथिन माई पूत मिल के।